बनावा जात है, भरुआ मिर्चा का अचार, आवा बैठा। भरुआ, भरुआ क्या आप लोग भरुआ लगा कर रखी हैं? What is this भरुआ? या हे ललकी, का बोल दिहिसी? हम तो कुछ समझिन नाहीं पायन हो। अरे जीजी, हमहू नहीं समझ पाएनी का बोल दिहिस। अरे बड़की जीजी, हमरो समझ से बाहर बा कि का बोली है। अरे हे दुलहिन, तू का बोली है, केहू समझ ही नहीं पाई। यही बोली कि भरुआ क्या होता है। मेरी भाषा आपके समझ में नहीं आई और आपकी भाषा मेरे समझ में नहीं आई कि भरुआ क्या होता है। अरे हे भतार काटा, ई भरुआ मरुआ नाहीं आटै, भरुआ मिर्चा है, भरुआ मिर्चा। ये भरुआ मिर्चा आटै, भरुआ मिर्चा। इहे बोलिया कहूँ और इस्तेमाल के होतू ना, तब तुमका कुपुच कुपुच मारती। जौन अखिया निकरी बा बिगवा अस ना, निकाल के गुट्टी खेलती गुट्टी, और पकड़ के झोंटवा कुपुच कुपुच मारती तुमका फिर वहीं। उठ बैठ ना पाउतू। चली जाओ, ठीक बा, भतार काटो, यह देखाई ना पड़े जब तक।